रहित है। काल हम सारा दिन सावन के सोमवार बरते रहिन है, और ये दहिजरऊ के पूत आज मछरी कुछरी लइके आए हैं रात में बनावे का, कि रात में हम खाना पीना बनाई कि इनका मछरी कुछरी बनाए के देई प्याले के बरे। जब देखो तब चरचरान रहत गोस मछरी के बरे, इनका हमेशा चाही लीले प्याले के बरे गोस मछरी। जानो देखिए सावन देखी ना भादो देखी ना पुनमासी ना, दहिजरऊ के पूत जब देखो तब मछरी कुछरी लइके आते रहत है। रात होई गए तनी, अब हम बनाई कि हम का करी? देखत बहिनी लोग, तुम्हारे सबके मनसेधू यही तरह के हैं। अगर हम ना बनाई तो हमरे ये तो लीले नहीं या कचूर, ना लीले के पावे, ना पियले के पावे, हम जब तक ना बनउबे। नहीं कि बनाई डावे, खाए पी लिए, हम इनका ओरखा करिए, दहिजरऊ के पूत लाए लाए के धई दिया है राती में, अब एका काटी पीटी बनाई तो कतहूँ लीले है। एकदम हड्डा हड्डा है, डांस है, ना मास्टर है ना कुछ, और रोज चाही मछरी गोस खाए का बरे, एको दू दिन ना बीते पाई, रोज रोज कई दिन का मछरी गोस ख्याल के प्याल के भारे हो। अरे बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, आवत ही, आवत ही भतारी काटो। खाली इनका गलचौरा करे कह दियो बस। इनके पतोहू से लड़ाई करूँ है, उनसे बिटियन के लड़ाई करूँ है। इनके भतारी काटो कौनो काम नहीं रहत, खाली लड़ाई झगड़ा करूँ हम नंबर एक की है। आ तो इनके दुआरे जइहे, का तो उनके दुआरे जइहे, बस इनके लोहलैनियों की यही काम है, हियाँ हुआँ घूमे के लड़ाई करूँ बस, और कौनो काम नहीं है भतारी काटो के। कहे तो न चाही बहिनी हरी, मुला का करी, या भतारी काटिन कुछ मांगे ही ना आवत होई, कुछ मांगे आवत होई या। हमारे यही घर में करत करत सारा दिन दिया गल गए, आधी रह गए, काम धंधा करत करत सुबेरे से संझा तक आए भतारी काटा, खाली गपर गपर इहे मांग लई जइहे जहाँ जौन चीज होई। खेत में करत करत, घर में करत करत, 15 तरह के सब्जी, 15 तरह के खाना पीना, के तो कहीं गील चावल बनाओ, के तो कहीं झूर चावल बनाओ, कहीं मोत रोटी बनाओ, के तो कहीं बेल्हाई रोटी बनाओ, के तो सब्जी, के तो तरकारी, के तो रसादार, के तो सूखी, के तो मछरी, के तो गोस, के तो मुर्गा। हमारे मनई से जान कचाए गवा है भैया, का करी हम? हाय रे मोरी मैया, हाय रे ददाई रे ददाई, काल तो जिज्जी तुम सावन सारा दिन बरते रही हुए, भोले बाबा का पूजा पाठ ही करे हुए, मंदिर में जली वली चढ़ावे गई रही हुए, अब आज तुम बैठ के मछरी बनावे बैठी हुए जिज्जी। जाओ हमारा जिज्जी, तनिक धरती आसमान फाटे का नहीं डेरानियो। अब का करी, का करी बहिनी, हमारे घर में तनिको चलत है, हमार कुछ कहा सुना होत हवे। अब वह बनवारी जौन तुम्हारे बड़े जने है, गए हैं निम्बिया पर तलावा मा से मछरी पकड़ के लाए रहे, लगाए रहे हैं लाइने में, धाने में पानी, और हमें पकड़ के लाए हैं, और कहिन ला बनाओ काटो यही रतिया में। हमार तो जान कचुआ लिहिस बा मनई हमार। ये मछरी लिजिर लिजिर हुआ था, गिलिर गिलिर नान नान मछरी काली कहाँ से लेके आवा दहिजर के पूत। अब इनका नान नान मछरी का काटी 10 घंटा रात ही हुई गए, और काट के इनका बनाए के लिलाई पेलाई ठुसाई। अरे बड़की जिज्जी, तुम ना बना मछरिया तो दई दियो, हमहिन बना ले जाए, और बड़े जन का खाए के बरे बोलाए ले आवे। अरे बहिनी, अरे बहिनी, कसम ना बनाई, और एक कहू के दूसरे के हाथे के नहीं लिलाए जात है, वो हमहिन हाथे खाली खात है, और कह के गवा है हुकुम दाय के कि बनाए रहा मछरी, हम जल्दी से आई तो प्याली खाया। ये तरह का है दहिजर के पूत, हम तो कति करे चौगिरदौ से। अरे बड़की जिज्जी, वो दिना हम मुर्गी बनाए रही न, तो बड़े जने खाई न, और तुम कहा तो कि बड़े जने दूसरे के हाथे के बनवा खाते नहीं ना। हे नहीं तो फाट परी भवानी परे दादा का जनी काया। हे नहीं तो जिज्जी, का भवा, कैसे बतलात हवो? या भैया, तुम्हार तैयार नहीं भई, बैठी बकवास करत हौ। मने बिछाए सोवत रही ना, तुम्हारे नहीं हमें एक काम नहीं है, हमें तमाम ही काम रहा, सुबह से लेकर संझा तक का काम ही काम रहा, चुके नहीं होते। का एक काम रहा का खाली बनाए दे, तुम आउते बैठ के पेलते हो आए। बर्तन मांजब, दुआर मोहार बटोरब, झाड़ू लगाऊ, भैंस का चारा पानी, गोबर, गइन खेत से एक बोझ करबी लाए के काटा, बर्तन मांजा, सारा सब काम करा, कपड़ा लत्ता धुआवा। अब बताओ, एका तुम करे हाओ? हम बैठ के पलंग बिछाए सोवत रही ना, मने तुम यही मेर बतलई हाओ। सब हमहिन तो करा है, और का तुम करे हो? तुम तो हियाँ हुआँ घूमत रहे, यह कोलिया वह कोलिया, तुम बाउंड्री देत रहे हो, सब काम हम करा, ऊपर से हमका चार बातों सुनावा तो कि बना कि नहीं बनाबे। तुम जीव हमार एकदम कच्चा कई दिहे हो, जीव कच्चा। जब से पतोह आइ गए है, तब से सुकून से मुँह मा दाना नहीं जात है। कुछु बनावे का रही तो तुम इतना टाइम कई द्यात हो कि साला खाए के मने न करे। एक बात तुहू जान लियो, कौनो सुख का नींद हमका नहीं सोआयो कि हम पलना झूलत रहिन हो। करी था तबे न खाई था वे। लाए हो तितुली के छाई में बैठाए दी हो। तुम्हार हम एक मुंदरी नहीं जानी कि एक मुंदरी तुम्हार जानी। कौनो हमका सुख दी हो का? जब तक ना करी एक रोटी नहीं न मिलत कि हमका मिल जाए। आए हो बड़ी बड़ी बातें करे। और कचुआए गए तुमहू से हम एकदम, यहू जान लियो, हमारा जान एकदम अघाई गए है। जानियो, नौकरानी की नहीं सारा दिन काम करी त बर्तन, चूल्हा, खाना पीना, कपड़ा लत्ता सब हम धोई था वै। जेकरे माई दीदी के लिए करे है, कौने माई दीदी का दिए हुए, हमें तो नहीं दियो। ऐसा बहुत होइगा, अब है हम कुल उठाए के समनिया द्याब बहाए। हम एक बात बोलिस तो अपना चार बात बरबरात है यार, मोटकी भैंस एकदम से दिमाग खराब कर दिए हैं हमार। अच्छा बड़े जने जाओ तुम, और झगड़ा वगड़ा ना करो। बड़की जिज्जी, ला हम बना देत, बना खवा देत, तुम जाओ बैठो, परेशान ना हो। नाही दखिनहा, तुम नहीं जानते हो इनके हिम्मत कैसे भय बोले का। हम एक बात बोली तो या मोटकी चारि बात बोलत है। इनके इतनी हिम्मत होइ गई हम्मे बोले के ऊपर, हैं? नहीं, नहीं, हमारी हिम्मत कहाँ है? वही तुम्हारी बहिनी दीदी का हिम्मत है। हमका जौन पावत है, वही कहत है। हम कुछ बोली ना। हाँ, हाँ, शुरू होइ गए तुम्हारा गंगा जमुना बहाव। रोवे वाली कलमस निकरि गए, निकरि गए कलमस। तुम्हारे तरह के रोवाई का हम नहीं डेराइत। जाओ, रोव जाए। हम बहुत देखेन तुम्हारा या गंगा जमुना सरस्वती बहाव। हम तुम्हार कुछ नहीं, हम तुम्हार कुछ नहीं होइत। अरे राम रे। नहीं, नहीं, होवे के मतलब तुम हमें मूड़े पे बैठबू, हैं? हम जितना बोलित नहीं, तुम उतने हमें मूड़े पे चढ़ी जात हो। अब बनाओ चाहे ना बनाओ, बनवारी चले। हे झिनकू के बप्पा हे, झिनकू के बप्पा हे, हम बनाई त खा लियो यही लागे। गलती होइ गई बाबू, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे बाबू। जावा जिज्जी, मर्दे का गुस्सवाइ दियो, तुम्हारे खाने बनाए खवाए कौन फायदा। अच्छा लाओ बनाओ जल्दी, नहीं तो हम बनाई और परसों जल्दी खाए लिए बड़े जाने। हिया दखिनाही बच्ची, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई।